या तो तू पनीर बंद करावा या तो सर के का जिन बोलावा। तू मूड ना खराब करा हमार, कह देत हई। तू चुप रहा। तू तो बढ़िया हमार मूड खराब कर दे दिया। एका सर बोलाया जिन। तू हमार मूड ना खराब तू चुप रहा यार, एका बोलाया जिन, ई सर। तू निकल जा। चुप, चुप। तू हमरे घर के बगल पनीर जिन बनवाए, ना हम आइब में तोरे दुआरे। चली भैया देखी कौड़ा उड़ा कक्का बारे हन कि नाहीं हमरे। रे मोरी माई। आवा बैठी तब तक खसकाहिन वाला देख ले, अबहीं आवत हन तब बनी। चुलवा करिए सरवा हवा लागत का बताई हम। देखी ते, लेकिन एक बात के मजा आ गया, पनीर उनीर खाए मजा आ गया। सचिन को एकदम बड़ा बड़ा पीस, अरे मजा आ एकदम। का हो? आप सब पीस उस बात करत है। का बताई भाई, सचिन कोरी निमंतर रहा पगलू एकदम, जाने गा रहे एकदम का कहिए, पूरी पनीर बना रहा है, एक से एक आइटम ढाई चापे राजू एकदम का बताई। चापे रहे, खाए रहे? अरे भाई, खाए रहे भाई साहब। सीधी सीधी बात बोल रहे हैं। अरे यार, सीधी सीधी कैसन बात है यार, खाए एकदम, एकदम बढ़िया रहा है, उंगली उंगली एकदम चाटे चाटे ना भाई, एकदम मजा आई। कुल तो कुल इधर थरियो उरियो कुल चटाई भाई। हाँ, जो पूरा चाट छोड़ रहे हैं, वो चाट ना, लेते हैं। ए यार, चूतिया है का, हम अपन थरिये चाटे, दूसरे के चाटे जावे। भाई, जो कुकुरवा छोड़ रहा था, चाट, कुकुर चाट रहा तो है। उ तोहार काम होए ने। हाँ, ये हमार काम ना है। तू हमरे ख्याल से नेवतवई नहीं पाए रहा, हाँ, भाई, कहाँ से? नेवतवई नहीं पाए रहे। तो पाए रहे, गए खाए, कुल तो कुल तो भाई ने दुई झल्ली भर के लेके आए, भर के लेके आए, काल्हउ खाए, परसोइयो खाए, सुबेरवा ये दोपहरवा खाए, निपटे है भाई ये के। भाई, निपटे एकदम मजा आई भाई, खाए तोरे के यहाँ बिहाव करा सचिनवा कोरी। सचिनवा कोरी और के है कोई? तो का बतावत है, काल खाए, परसों खाए, आज खाए। अरे तो दुई झिल्ली लेके आए रहे पगलू। अच्छा। हाँ, एक झिल्ली में पनीर भरे रहे, एक झिल्ली में पूड़ी। हाँ, बाकी कुल बगले कइ दिए, ऐसे खसकाए दिए। हमें पता रहा, तोर यही काम है, हमें पता रहा। और का, जब मिले तो लिए, मिले दान महाकल्याण। हाँ, मिले दान महाकल्याण। हाँ, आन के दाना चाप खाना मत जाना, परवाह नहीं। यही सिस्टम। राजू, ठंडी है, कुल चले, 2 दिन खा, 3 दिन खा, ओकरे बिहने भर खा, कौनो दिक्कत नहीं। अरे चली राजू को देखी, बताई तनका ससुर कहे। हाँ, क्या ना? बहुत पनीर खा रहा। रसियन वाला एकदम राजू ऑर्केस्ट्रा आए रहा, मंगवाए रहा सचिन, एकदम लाजवाब मार सिस्टम एकदम। देसी ब्रांड आ रहा। अरे देसी। अरे, काहे भाई, ए, काहे मार था यार? अरे, ताड़ी मारी है, अरे भाई साहब, हमारे दहेज जो पुलिस वाले भाई, शुरू से बारात देखे यार, तू काहे मार था यार? हमें तो गोड़ रखे चाहे तुमने। नमस्ते। नमस्ते ना है, तोरे इज्जते मारे राजू, हम खड़ा रहे एकदम। तू सारा इज्जत बनावे आया हमारे? अरे, इज्जत बनावे आया तू? काहे नहीं भाई साहब? वही आया 4-5 फुट नीचे। पनीरिया के खात रहा रे? अरे तो जब बुलाए रहा भैया, सब खात रहे, तो हम कहे, हम अरे, भाई। बुलाए रहे तो ठीक है, तो कहे, पनीर खाई, अरे पनीर खाई चाहत रहा ने। ए भाई साहब, खाए तो रहे और का कर रहे? झिल्ली में कौन लेके आ रहे? कहाँ भाई साहब, कहाँ झिल्ली लेके रहे? आज दोपहरवा तक खाए, कालो खाए, परसोइया खाए। झिल्ली में कहाँ लेके रहे? अरे कहाँ झिल्ली में लेके रहे? अरे भाई साहब, काहे मार था? ते चार पांच झिल्ली लेके आ रहे हैं। कहाँ ये? तो का नहीं, कितना नहीं होता, लिखा रहे थे? 11 रुपये। 11 रुपये लिखा है, कितना तक खाए है? ए, झूठ ना बोलो भाई साहब, एक ही झिल्ली लेके आए रहे। एक झिल्ली, वीडियो बनाए है, वीडियो, कैमरामैन कह रहे वीडियो बना दिया। अरे, अच्छा, तो हम देखे जना लाइव चलता रहा, लाइव, लाइव। एक अरे, तो बच्चा, पता बा तोके? हैं? सब देखत रहे। का देखत रहे? झिल्लिया में जब भरत रहा पनीरिया बड़का बड़का। अरे यार, उधर ये भाई साहब ले, एक झिल्ली हम अपने घरे लेके आए, एक झिल्ली बाकी लड़कियन जवन आए रहे, उन्हें कुल खियावत रहे हम। लड़किन खातिर बनवा रहे? अरे यार, आए हैं बराते, उन्हें न खाई। बराते आए रहे उन्हें? अरे, उहै मतलब सिस्टम में। अरे यार, तुसे मार क मार पगड़ी बिगाड़ दी है राजू, काउ बताई? ओका सारे न्योता न देबे हम। का न्योता न देबा, अब न्योता होता ना, न्योता ला काम ही नहीं करता बच्चा। अरे यार भाई साहेब, तू चला आया खाली है। अपने घरे जाके अपने पापा कह दिए, इसका न्योता त्योता जिन देंगे। हाँ, कौनो फंक्शन में न्योता बंद। चला भैया, अरे ना, हमें बता दिया यार, तू इधर बता दिया, सुन, मार, सुन। माफ कर दी। इस ससुरवा खाबो करत है, तो ये कहाँ दो तीन पन्नी हमरे के गठिया लेके। बतावत रहे हम। कहाँ गठिया? दो, सिर्फ दो ही पन्नी, झूठ हम ना बोलब। दो ही पन्नी। दो ही पन्नी कम बा? दो ही पन्नी, पाँच, पाँच। ये बड़की बड़की पन्नी उम्मे लिया। अरे तू नेवता सेवता ना दे, एक बार बात खत्म। हाँ, नेवता ना दे। हम जाते हल्ला कइ दे, नेवता बंद। तू जलेब नमक नेवता बंद, नेवता बंद, अब तोका ना मिले। जलेब नमक छिड़के आवत है, हाँ? जलेब नमक छिड़के आवत है, निकल जा यार। मरचा छिड़का। एगो बात बताई का, बतावे देबू का? लाइल बानी सेनुरा लगावे देबू का? जवानिया के बितावे देबू का? लाइल बानी सेनुरा लगावे देबू का? गौवा सब सिखाए हैं। अरे का हो राजू? अरे भैया जयराम। अरे जयराम। ए बैठा यार, एक रील साथ बनावत रहे हम। बैठे। कैसे तू रील बनवे लगा? अरे बनाई भाई साहेब, बैठे, का हाल बा? हाल चाल ठंडी में ठीक बा ना? अरे ठीक बा। अरे कैसे लग गए चोट वोट तोरे? गिर गए रहे। अच्छा, गिर गए रहा? आओ। अच्छा, तब कहाँ जो भाई बा? बस ये कहा ही आवत रहे। हैं? फंक्शन है। तोरे घर है? हाँ। अरे का हुआ है भैया? भंडारा है। भंडारा है? हाँ। अरे तो तब व्यवस्था चौचक करवाया। पनीर उनीर व्यवस्था बा, पनीर मशरूम। बहुत तगड़ा व्यवस्था बा। अरे हाँ। पनीर। हाँ। आलू पालक। ऐसा ना है भैया। अरे यार, आलू पालक बहुत पुराना चीज होइ गई बाटे। हाँ। ज्यादा भंबट बटोरा जिन, वही पनीर बनवाया, कह ते दिए, ये हम पहुँचे टाइम से, टेंशन मत लिहे। लेकिन टाइम से पहुँच जाए। ऐसा कौनो बात ना, हम सबके घरे टाइम से पहुँची थे भैया। ऐसा ना का हो सुमित? अरे और भैया सचिन? बढ़िया बा? हाँ, बढ़िया। और का हाल बा? बढ़िया बा। का इधर कैसे न आई बाटे? अरे वो भंडारा रहा। हाँ। मैं कहा ही। बेटा? हाँ। अरे हाँ, पहले कुछ खाना का बनवाओ। तू तो यार हमारे सामने खड़ा यार चुप रहा, तू चुप रहा, एकदम चुप रहा। खाना का बनवावत है? पनीर बनवावत है, आलू पालक। पनीर कैंसिल करवाई दे। या तो तू पनीर बंद कराओ या तो सारे के का जिन बोलावा। तू मूड खराब करा ना कह देत हई। तू चुप रहा, हम तू तो बढ़िया हमारा मूड खराब कर दे दिए। एका सारे बोलाया जिन। तू हमारा मूड ना खराब तू चुप रहा यार, एका बोलाया जिन, ई सर तू निकल जा। चुप, चुप। तू हमरे घर के बगल पनीर जिन बनवाए, ना हम आए बोल में तोरे दुआरे। पनीर जिन बनाए या तो एका जिन बोलाए। बात ये बताई नहीं। परा बा तोहरे घरे केंकरे घरे। परा बा तोहरे घरे केंकरे घरे। यार, हमरे किहाँ शादी पड़ा रहा है। ई ससुरवा आए हैं। चला, दहेजा जौन लिखा है, लिखे बेके 11 रुपये दहेजा लोन लिखा है। ए, भाई, भाई, पहले, पहले, सुन ले, पहले लिखा है रे, झूठ बोलते हैं। ये सर, हमें 11 बताया था भाई, 51 बताओ, देखे। 51 भाई साहब। डायरी में लिखे बच्चा, हाँ। डायरी में? 11 रुपये सा लिखवाए से। और कहा तो, हाँ, नहीं, हाँ, 11 रुपये लिखवाए में ना, आए बेचारा कामों में ऐसे घुला मिला रहा ने, जैसे लवंडा एकदम शुद्ध, एकदम अरे, शुद्ध, भाई, समझदार, ईमानदार। पहुंचा रे। अरे, डेग से ना, डेग से दोनों सोना कुल उठाए धरवाए, पहले, पहले बतिये सुने इतना काहे किए ने, पनीर जब खाए वाली बारी आई ना, पनीर बनी रही, बड़ा बड़ा थोड़ा एकदम चरकोल चिकन चिकन रहा, ई साला खाबो किए ने, चार पांच पन्नी गठिया के लिए जाबो कि ये सब करे। एक बात बोली, हाँ। मैं माफ कइ दे, गलती होइ गई। हाँ। आया जिन। बहुत अच्छे। अरे अगर जहाँ, यार। अब यार, जहाँ तू आया, ना सरवा हम खत्म हो गया पनीर तोहार। खत्म हो गया। अपना तो अपना सरवा गौवा वाले लिया जाते। जा, निकल जा, हमारा मूड ना खराब करा। हम जाते हैं, अब आया तू जा यार, नेवता जिन देख। जा, जा, निकल जा, तू मूड ना खराब करा। तू हम जाने कि तू पनीर, पनीर पीछे होगा उससे पहले। पनीर है, अब पनीर, तू सरवा नीचे एकदम लकेर इंसान है। एकदम, एकदम काउ बताई तोका हम। यार, हर एक टांग में लड़का ये टांग लड़ाता है, आदत नहीं सही है। सही में कुड़ी छै न एकदम, सचिनवा एकदम बकलोल लड़का है, एकदम हल्ला कइ दिहन। अब सरवा हम कहूँ पाइब, पनीर खाए कहूँ पाइब। मूड हमार खराब बाटे, काउ बताई। अच्छा, सीधा जौन झिल्ली झिल्ली लेके आवत रहे, का दू दू दिन खात रहे, कुल हमार वाट लग गए रे, मूड खराब करे। का बताई, क्या सारे नीचे हैं। अब दूसरे गाँव में व्यवस्था बनाई, कहूँ देख पुड़ियाही सुड़ियाही में, अपन उहे का कही जाई। अब सरवा, अब सुरने सब्जिये खाए पड़े हमरे ख्याल से। अब उहे मिल नहीं सकत है, नीच है एकदम, का बताई।